अरे भैया, अरे ये। कहीं का हम सामान मिली मारे हैं, एकदम से परेशान कर दे हैं। तो गेहूं काटे के है, दराती उराती मारे हैं, एकदम नाश कर दे हैं। चली साला, आज कौनो आए बकरा मिले, यहीं मारो दाई वही करी साले के बुढ़वे कौनो के। कहाँ इमा बैठ गया था? हट, किनारे हो, किनारे हो जा, तोरे सब यहीं बार काट देते हैं। कुर्सी बनाए बाटे इतना सही, और तू आके सब खा दिया। किनारे हो। निकाल लिया गोड़वा, नहीं तो उठा के फेंक दे, बहरवा चल जाबू। निकाल गोड़। बहुत ज्यादा। हाँ, बस, किनारे रहू। सब कुछ मिला विला ही। कौनो आवे त मारी आज, इतना पैसा उधार होइगा, इतना पैसा उधार होइगा है। हाँ बताई, पैसा इतना नाम है एमा। शीशा लगाई पहले, ताई कहे शीशो लाना। हीरो लागत ही। आवे इधर आज। बकरी के लेड़िया में सब मिला दिए ही ना, ताकि जान ना पावे। हाँ, चली, आपन दढ़िया डाई करवाए आई। पता ना नउआ ससुरवा खोले होए दुकनिया कि नाय। चली, आपन दढ़िया मोछिया डाई कराई, तबे पतोहिया के देखउबे। हाँ, कहत बुढ़ऊ, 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 हमेशा बुढ़ऊ कह के मारे एकदम दिमाग खराब कर दिए। चला ससुर के धई दी। चली यार, ससुर कहीं के दहिए करा जाई। का भैया? और भैया, बैठा, बैठा। ई का बाटे? का भाई? अरे, कुर्सी है, कुर्सी है, बैठा ही तो। ई कुर्सी है? का लेबा तू? इतनी से कुर्सी है, बैठा। अरे यार, तू गाँव के नाव के यार एकदम बेकार आ यार। अरे यहीं बैठा, कोई सब गुदगुदी लगे, डरा ना तो रे, तो का अच्छा लागे। गुदगुदी लगाई है? हाँ, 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 बैठा त्या। तेरे सबको दिहाड़ी दे देगा? अरे रखे घर का कह के भगा दी? घरा रखे यार, मतलब तो यही सब में गंधौरा में करवा है, मैं बारो दाढ़ी। दाढ़ी करेगा बैठा। हाँ। हाँ, ए, का हट, उहे हट रे। ए, हट। अरे खाए दो, कुछ नहीं, डरा ना, खाए दो का? इतना महीना से जिया बाटी तो दावा, खा, खा। यही बैठा हुआ। अरे माई, अरे, अरे। हाँ, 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 आ जाते तोरे सब। तोका कई सारे यही हौदी हौदी बैठा हुआ थे। कुर्सी ना आना तोरे एक कोठी। इतनी अच्छी कुर्सी है, मैं मतलब लेटू सकत है, हाँ? आराम ना करे आए यहाँ। तुम कहा तो आराम करके देता ही नहीं। हमार पतोहिया हमेशा बुढ़ऊ बुढ़ऊ कहत रहत, दिमाग खराब करे रहत, एक तो आई डाई करावे। का करे का होता जल्दी से? जल्दी बोला, लिखी, लिखी। सही है, पेपर देगा ना बरही के ना हमका। आके बताओ कुछ दिन में, कुछ दिन में मर मुराई जावे, पेपर वेपर ना देवाओ तो हम पास होब ना। का लिखे का बताओ जल्दी से लिखी, मतलब का करे का तोहरे? अरे भैया, तू इतना फेमस ना हो गया यार। लिखे के पड़े ना कि मतलब तू का करा का, हाँ, अपन नाम बताओ पहले। हमार नाम? हाँ, हाँ। भगेलू लाल। भगेलू लाल? हाँ। हाँ, ठीक है। का कराएगा है? दादा का नाम हगेलू लाल। दादा का नाम लिखिए तोहरी। पूरा खानदान का नाम लिखबे कि एक के नाम लिखबे? हाँ, दादा का नाम लिख लेना और। और परदादा का नाम लगेलू लाल। कौन कौन नाम है, इतना हर हर नाम रखे, हाँ? सब में लाल रहत है, सब अच्छा, बस। अपन हाँ। कहूँ अब का करे का तो बताओ। और जौन हमार बेटवा है ना, हाँ। ओके नाम हग्गू लाल है। हग्गू लाल, अच्छा। हाँ। वो कबो आए तो उसे पैसा ले ले। ठीक है, ठीक है, हाँ। पैसा मुझे तो ना छोड़े। हाँ। का कमो करेगा तो दाढ़ी बनाए का, मोछ बनाए का बताओ। सिर्फ दढ़िया सेट करे का है, सेट करे के बाद ही एकर डाई करे का है। सेटो करे पड़ी। का चाहता तू? यार, हटो दे के यार, देखा था। अरे, खाए जाए बुखार यहाँ। तो मैं लुंगी खाई है सब। लुंगी आगो कहला ना उतार के। इज्जतिया जौन बची खुची है, वो ले जाओ यहाँ, मैं। यहाँ के है ये, हाँ, मैं तो ही अकेले। अकेल दिखाता है? तो? एक, दुई। अरे, अब ऐसा तू तो तीन, हम चार। वैसा तो जानवर है, उसको छोड़ा। वैसा तो थोड़ी ना देखी है। अगली बारी तू आप एक कुर्सी चेंज कर दे ना, तो हम चेंज कर दे। ठीक है भैया, चेंज कर दे। हाँ, हाँ। आ तो अब लिखते रहबे कि डाइयो इयो करबे। डाई का एक बनी? सिसवा कहाँ बा? ता सिसवा? सिसवा या, या बस सिसवा। आए, इतना बड़ा शीशा लाया है। इतना बड़ा किताब होए वाला शीशो दिखाए ना, इतना बड़ा की। का बताई? आधा गौना एमा देखाता है। एकरा पनिया मिला ली मैं, निछान में पाउडर भैया है। आओ, रुक, रुक, रुक। हाँ। ई का करता है बे? आय? अरे पनिया मिलावत है, पनिया। पानी मिलावता है, ओके मूत मिलावता, तो समझ में ना आवता है। अरे पानी तो आटे, देखा सही हो गया, देखा ना। यार तू बकरी वकरी के सब कुल लगा लगा करबे, पता ना हो मकान का हो, का मिलाए हो बे तू। कुछ ना मिलाई, पाउडर बाटे मिला था, का बोला, कारा कह दे, काला। कारा? अरे काला कह दे, काला, ला, ला। हाँ, कारा। और नीक से करे, खूब जान ले, पतोहिया तुरंते का कहते पहचान ना पावे, इतना तगड़ा करे। बुढ़ऊ से जान ले, बुढ़ऊ से ताकि लाइन मारे लागे ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। यार, इस करी। यार, इस। घुमा दे इसे। मिनटे उनटे लेके आबे, दढ़िया को दिखा दिया, पीछे भागता। अच्छा, अच्छा, मुड़ी कटी ऊपर का। अच्छी से कर, अच्छी से। ठंडा तक ना है। बहुत जैसे लागत आप बर्फ डारे है। अरे तो बर्फ एकदम गरम गरम पानी निकाले हैं। और कितना ताही चाही? गरम गरम पानी। गटइया में जो तोर हियाँ निकाल वो लगा दी। रुको जरा, सबर करो। यार मजाक ना यार, कहा थे तोका डाई करे तो अनुवादी करता है यार। का बताई, हम चुप के सोवत ही, माँ चुप के का करब? आ जाए तो जैसे। सही है, ता चुक जाए। कहा थे दुकानिया खोला था, दुकानिया चुक जाए। दुकानिया ना चुके, दुकानिया खोलब तो पैसा पउबे। हाँ। अरे भैया, अरे, अरे, साले। का बताई? उठा साले नहीं के। भाई का, लेकिन सही से बैठ नहीं पावा था, हाँ। अरे, हमारा पूरा कपड़ा खराब कर दिया तू। गिर पर हम का करिए, हमार गलती ना हो, ठीक है? तो का हम कहे कुर्सी बदलवाए ला, कुर्सी बदलवाए ला। अब भाई नौवे है तो उनसे बदलवाए ली। अच्छा रुका, थोड़ से बचा, कहीं सारे जिंदगी भर से ऐसा बाप चलाया है, दादा चलाया है, और तो ये चलाया होता है। थोड़ से बचा, क्या होगा, नहीं जा तू। हाँ, पैसा दे। हाँ? पैसा ना, ससुर के नाते पे तोका सब दे दी थे आज, कुछ ना दे। पैसे तो पैसे ना दे, रुका रहा, कह दी पैसे तो है, उल्टा सीधा कह देब ना, गोश्त बोल देब, हैं? कौन गोश्त देब हम? सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। हरामी, मुंह में लगा के ते कर रे। पैसे कहे ना देब, कहा, हाँ? ते का हम कहे दाढ़ी में लगाओ ना। अरे लागत का करी, अब हमार गलती ना ना माँ। अरे मैया रे। सारे अब तो और पसंद करे, हम जानते हैं। लाओ, लाओ, पैसा निकाला, हमारे यहाँ से निकालना। सारे अब तोका पैसा ना आवे, हम तोका लातन दे भाई। पैसा निकाला। ले पैसा, ले पैसा, ले पैसा। अरे भैया जी, गिर जाता है। अरे सारे, पैसा ले ये सारे, ससुर के नाते। सारे आज के बाद आज दुकान सारे बंद करवा दे। सारे, शीशो उठा लइ जाता है सारे। साला हमारे दुकानी पैसे नहीं कमा के भाग गया। अब कोनो पता ना देखे आवे कि ना आवे दुकानी अब मेरी।